अरे, ई के है? अरे भैया, हम पियरका चाचा है। कवन पियरका चाचा? अरे वो प्रकाश राजभर है भैया, वह घोसी वाले चुनौआ में। हाँ, हाँ, हाँ। अहिरवन का हम कह दिए रहे कि इनके 12 बजे के बाद बुद्धि होत भैया। हाँ, हाँ। वो मैं नाटी लेके कोई हेरत है। अरे चाचा, कहूँ 12 बजे पहले ना भेटाया। हैं? ना सीधे गड़िया में लठिया डार दिहैं। ए भैया, वह हीरो आवत है। जा निकलिए भैया, जा, जा, जा। वो उनके सब का हेरत हैं भैया? का हेरत हैं हो? चला देखी तो। पूछ, का हेरत हैं भैया तोरे सन हो? पियरका चाचा नेता निकरा है, उन्हीं क हेरत है। कहा है, अहिरे बुद्धि 12 बजे आवत है। 12 बज गए, हमार बुद्धि खुल गवा अब। हे भैया। का ऐसे गई देखे आई के? भैया, यही ओरिया होइहैं, हेरा, हम सब कहाँ के बताई? जाओ, धनवन वन देखा, वही झलिया वलिया में होइहैं कहूँ। आवा देखिए। ओ भैया, अगर पाई हैं पियरका चाचा, काव करिहैं इनके सजा? भैया, लाठी लिए पाई हैं, गड़िया में डार दइहैं, बोल लठिया, ये जान ले। अरे, तब तो पियरके चाचा के तो फाट गए, उनका अस्पतालो लेके चले गए, जेलवा में हो। का हुआ? चला जाए दा, पियरका चाचा जैसे करे हैं वैसे झेलें। तो ओ भैया, चला जाए दा।